नदिया किनारे हवा डोलई, हमार पिया हमसे ना बोलई। हे दखिनहा, चला ई गनवा साथे गावा जाए। तो का भा ललका जीजी, एक टोक गावे में का है? नदिया किनारे हवा डोलई, हमार पिया हमसे ना बोलई। वाह रे भौजी लोग, मर्दे खोंसा जात है आज बैठे बैठे आए। देखियो ललका जीजी, कबाब में हड्डी फाटी परी। आपन मरद छोड़ के नैहरे परी हैं, दूसर के मुहाए ना पावे इनके नाते। अरे का हो दखिनहा भौजी, तू तो कूद के ललका भौजी कोरवे में बैठ गई। हाँ यो, तू उतारे आयु का? अरे हम का उतारब, कहो भैया बोलाए दी, उतार दिए। हंसात रहबे किहू दोनों जनी। अच्छा मजाक छोड़ो, पहले बात बताओ कौन सनेसा लाहियो? देखत हो सभे जनी, नंदी चाहे नी बगले भनके ना पावे। अरे भौजाई नाहीं हुआ, दुश्मन हुआ। अरे भौजी लोग जानत हियो, अरे कोयली के छोटकी बहिनिया का मुइली के दिन धय उठा है, बनता से जाई, जनते हू का जनावे खाए, तो चुड़ियाई नाही, चल के चुड़िया खरीद दियो। हे फुरा हो दतुला बहिनी, चुड़ियाई नाही, हमहूँ क लेके रहा हो। हम काजी चुड़िया, कानी काहे पुटुर पुटुर टूटी जात है, तनिक मजबूत रही तो ठीक रही। लोहे के लइके पहिन ले कहो भैया लोग, बहिनी लोग। चलो भौजी लोग, चलो, अरे बहुत बढ़िया बढ़िया लिहे ही, मजबूत कहो है। चलो तो हमहू लइ लेबा दुई सियलहा अपना करती। अरे पहिले जेकर दिन ठेकान धरा है जाती है नैहरे तका करती लियो, तब आपन आपन लिहो भौजी लोग। चलो हाली। जल्दी चली हो ललका जीजी, निके निके कलर बिछरिया जा, नहीं तो वो छुटल छाटल मिली। वह कुल तो सोच के घप से कूद परन जल्दी। हाँ तो चलो। चलो हो दतुला बहिनी, तू तो ठगमारी अस जहाँ आई तहाँ खड़ी होई गयो। अरे भौजी लोग तो का करी, तोहरे लोग कान का सलाह करे लागू कान में खुसुर पुसुर, तो हम कहन ला दादा ठाढ़े रही। आओ झट्ट से। देखिए, कस टिभोली मारी। आ जाओ ललका जीजी, उनके टिभोलिया तुम्हारे आवत है खाली। अच्छा चलो अब गाला ना सोहराओ हमार, खड़ी होई गए। चलो हो दतुला बहिनी, ई तोहरे गोड़म जैसे जान परे जाता बान्हा है, खड़ी होई के सुने लागलू का कुल बतिया। हाँ, वह हमहू के लागत है, सुनही तो लागे नहीं। तो ना बतवाल करो, कहो भैया लोग, बहिनी लोग। मनिहारिन कै भेसा बनाइस, गोरहर की चुड़िया बेचने आइस। देखत हू सभे जनी, काहे हम गोरहर की कहत हिय? हो देख लिया बड़की माई, गोरहर की ना कही तब का कही? ऐसे अभी नहीं जौन दोनों मेहररुआ ही ठाड़ी रही, एक ठू जुल्फिया निकारे रहत ही, हरदम फुलरवा बांधे रहत ही मुड़वा मा, और एक ठू हरदम मुड़वा का चरवा ओढ़े रहत ही सड़िया, पलुइया ना गिरा पावत। अरे दोनों मेहररुआ जौन अभी नहीं मजबूत का चुड़ियावा लेके गई ही, कहत ही बा पैसवा लाई। वनहू लोग हम जहाँ देखा कहूँ अजारे बाजारे में, कहाँ है गोरहर कहो, कहियो लइ आए हो चुड़िया हमरे गाँव पर। तो कवन बियाजा दादा तुहे केहू गोरहर कहि दिहिस? जान परत केहू लाठी मार दिहिस न, हम्मे तो नाई केहू गोरहर की कहि देत कि हम खुश होई जाई। काहे हो, जैसन जे रहत है तैसे तेका केहू कहे लागे ना तो मार होई जा मनइन मा। कनवा केहू काना कहत है, तू करिया हो, तुहे केहू करिया कहि दिए तो तू चिढ़बू नाई, चिटिक नाई जाबू? तो वैसे गोरहरकी का गोरहरकी कहबू तो गोरहरकी चिटकी नाई, अगर हम करिकी कहे होती तो उतना नाई हम चिटकित। बात सही है, यहर मुँह करो हो मनिहारिन। है दिल वालों के दिल का करार लूटनिया, सुनर कवाई है गौवा में चुड़िया बेचनिया हो। बड़ी लड़ाका बज जातिन फुहर पतोह देखाती हो, काहे हम सुनर को कहत हो, हम नजर आ जाब कि नाई? हो देख रिया बड़की माई, कवने मेरन के साथे चलाई रिया, गोरहर कह दो तो चिटकत ही, सुन्नर कह दो तो। हाँ तो सुन्नर का सुन्नर कहबू तो मनई चिटकी नाई। अच्छा बताओ कहो बड़की जिज्जी, कौनो बेजा कही था? ना कहो दादा, यन्हे ना सुन्नर कहो ना यन्हे गोरहर कहो। सब है वैसे है वो। हाँ तो मने जान परत तुहे केउ गरियावत है तना चिटकती हो, नीको बात कहे। अच्छा छोड़ो कुल बात, हऊ जुल्फहिया, हऊ जौन मुड़ो फरदम सड़िया ओढ़े रहत हिया चरवा नाई गिरत, ये दोनों जनी हमार पैसवा कब लइहैं? एतना मजबूत मजबूत चुरिया पहिले में बिछका लेके चली गई। अरे दादा, कहूँ भागा नाई जात ही, नाई उन्हन के फुटकर राह चली गई हैं गाँव कहूँ करावे। यह जौन तोहरे अगवा दुल्हनिया बैठी बा, ओकरे ला तीन डब्बा बढ़िया बढ़िया चुड़िया दे दियो, ओकर दिन धरा है, बनता से आज जाए वाली ही। तीन डब्बा नाई लेबे, एक ठो सेल्हो वाला दे दो, मजबूत मजबूत। इहे तोहरे खानदान एक दुल्हन हुआ जैसे दइंतर। का कहू का, तनिक जोरे बोलो तो। कुछ ना कहना है जीजी, है कही थी, है तोहरे खानदान एक दुल्हन हुआ, बड़ी सुंदर ही। हाँ, तीनों हुआ, जौन तोहरे बगलिया बैठी ही वह हुआ, एक ठो जौन बिचवा में बैठी है पियर की सड़िया पहने हमरे अगवा ई हुआ, एक ठो तोहरे अगवा एकदम ही, वह बेचारी जाई, वही का दिन ठेकान धरा है, पहिल पठौनी जात बा नैहरे। जाए क मना ना है, जबरदस्ती भेजे डारत ही सब है। तू चुड़ियावा देखा, चुड़ियाइन। जवन मजबूत चुड़िया रहा बड़की माई मझिलकी काकी लेके चल दिही पहिले, और जौन थोड़क बचा रहा ओका चोराई है हम। हम एक सियला मजबूत का दे दियो, जौन हरदम पहिना करब। हमें भी डेली यूज का चूड़ी मजबूत वाला दे दीजिए। बोली तो शहर का भाषा, डेली यूज। क्या कोयली देवी, टोक देती हो? जवन चुड़िया कहिस तहार पतोहिया जिज्जी, उ चुड़िया हमरे लगे नाई है डेली यूज वाला। ओहो, डेली यूज वाला, रोज पहनने वाला, मजबूत वाला। हाँ, तो ये समझाओ ना, गाँव गड़ी मेहरारू का ढलेली यूज करत ही। वैसे बताओ दुल्हनिया, जैसे सब समझे, तहार शहर का भाषा नाई केहू समझी। क्या मम्मी जी, जैसे आता है वैसे बोलती हूँ, आदत है। हाँ, तो बच्चा बदियम समझाई दिया करो, देहतियम बोली का, कि जने जानी जा तो दिया वैसे। हे बड़की जिज्जी, हमार सियलहा का एक सियलहा चुड़िया गायब है, गुलाबी रंग का, मजबूत का। ये हमारा बहिनी, हमरे खानदान मा के चोर वोर नाई है हो। ललकी दखिनहिया आई है बेचारी ने, और सियलहा चुड़िया ले ले गई है, तुहे देखाइबो की है कुल, कि देखो एक एक सियलहा खाली लेके जाइत है। हाँ, तो मजबूत का चुड़ियावा गौवा मा किल्लत रहत है, मेहररुए पहिले में लोक लेत ही सिलहवा वाला, उतना डेब्बावा वाला नाई पसंद करती। वही में की हम एक सियलहा चुड़िया और बचाए रहन, हमार गायब होई गए। का बताई, सारा सक्का है ललकी दखिनहिया गए तहार। अरे, तो जब पहिलवा लइके भागी गई, यहीं बैठी रहती, सबके सामने लेती देती, तब तो ठीक रहा। का पता खोस लिहे हुआ ब्लाउजी मा साड़ी का चरस लुकवा। हे हमार नंगा झोरी ले लो, हम ना लिहन उहन है। अरे, जे यहाँ बैठा है, तेका हम थोरो ना कही थे, जे यहाँ से गए, तेकरे मन मा रहा चोरी पाप। अब तू चुड़ियाइन बहुत गलत बोलती हो। हाँ, हमरे खानदाने मा केहू चोर नाई है। मैं भी नहीं चोरी की हूँ, चाहे साड़ी खोल कर देख लो। आ चुप रहो रे, तो सड़िया खोल के देखावे लागे, बहू रही कहानी कहाँ, कैसे नंगा झोरी दे जाते रे कि साड़ी खोल के देख लिया। हमारा नंगा झोरी ले लो मेहरारू, हम चोर वोर नाई है। अरे कमजोर चुरिया लेती है सब, डब्बा वाला तो टूट जात है। बर्तन माजे, गोबर पाथे, घर सैंते, खेते में काम करें, तो मजबूती चुड़िया वकर लाई थे तो वकर बड़ा किल्लत रहत है, तनी घरी मेहररुए लोक लेनी। और देखो कौनो लोक लिहिस। हाय रे दादा, का करी है रहो पड़ गए कि तो यही चुरियो के ऊपरा बैठी जाई। हे बाऊ, अगर चुरियो के ऊपरा बैठब तब कर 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 बोली तो कुल जान जाई है। अब चोराए है तो चोराए है, दिया बनाई। ई का हो दतुला बुआ, कहाँ तू जाए लागियो? अरे जात है ललका भौजी, दखिनहा भौजी के बोलाई के हेर के लाई, कह दी चुड़िया मन के हैरान बा, इल्जाम लगावती हैं। हाँ हो दतुला बहिनी, फुरे कहू जाओ। हाँ जाओ, झट से बोला के लाओ, दोनों मेहरारून से पूछी। हमार हैरान बा तो हम हेरब मनई नाई जे जे बैठा रहा, कहब नाई ते का का। अरे दादा, दतुली बुआ उठी परली, अब कहूँ हमरे ऊपर ना निकलिया पड़े, चुड़ियावा देख लिए। अरे हो देखो हो भौजी, अरे एक सिलहवा चुरियावा गुलबिया रंग के जौने में से ललका भौजी दखिनहा भौजी लई गई, वह कोयली के बगलिया धरा हाथवा से पकड़िए बाय। आही रे दादा, अरे कोयला ई काव कियो हो, सुहागे चीज नाई चोरावा जात, जाओ दादा। खाए पिए चोरी कैले दादा, लेकिन सुहागे, हाँ दादा, खाए पिए चोरी कैले, लेकिन सुहागे के सामान चीज चोरी नाई कई जात। अब ये का दतुली बुआ तो बिना करे ससुर भेजे नाई रहे, पहले ही नहीं आए, आज हम पकड़ लिए से दादा बेइज्जत कर दिए। मार बहाना कोयली कुछ। कोहो नास भय, कौन मेर मेहरारू खानदान है, मतुआई गई बगलिया बैठे बैठे हमरे चोरी कैलू, हमरे चुरिया को हम जान नाई पाएन। पहली बात तो तू जबान संभाल के बोलो, गोरहर को जानियो, करिया है तो करिया मने जिया नाई देबू। यही हमार मझिलकी काकी, छोटकी काकी खड़ी होके चुड़िया खरीदी है और यही से अलग चुड़िया छोड़ के चली गई, भुला को हाथ धरे रहन तो हम का चोराई लिहन, हम तो चुड़िया को ये देखबो नाई किया ना। ये मना कहत है कि मुड़वा पटका पटका केतना रोई, कलंक हो लगाई दे इसी गोहार की। चुरियावा पर हथवा धरे है बकिल तो हमरे अपना हुआ से थोड़ो ना है कि चुरिया हुआ। हाँ, हाँ, हाथ धरे वही चुड़िया बैठी चोरवाए रही दादी के, और सोचती हो ना केहू देखी तो हमार होई जाई, अब बहाना मारती हो। अरे दादा, अब हो जमन होई गे तौन होई गे, दई दियो हो कोइला, के चोराए लुकाए ना आए रहा हो, तहार भुला कैसे हथवा धरे रही, वही ललकी दखिनहिया दोनों लई गई तो अपन वही हथवा धरे रही, केहू देखा, यहाँ जे बैठा रहा केहू तो नाई नजर पड़ा, ये दतुला बहिनी न ठाढ़ होती तो नाई केहू नजर पड़त। लाओ दियो हो हमार चुरिया, अब मिल गए तो ओकर कौन बवाल है? ना मिला हो तब बस सबके नंगा झोरी यहीं लीत खोलाई लीत साड़ी आप चाहे जौन हो, बड़ा ऋषि हमरे हो, हो बहुत आपन तू जौन ऋषि देखावत हो बैठे बैठे बगले। ले जा अपन चुरिया और ज्यादा हमसे उ ना देखाओ। लो फेंक दिहन तहार चुरिया तोहरे लगे गए। अब हम अपने जूती पर आपन हाथ धरे ही नहीं हो मांग लो कि हमार हुआ। का करे तहार जुत्ती सुत्ती हम ली। हे चुरियाइन दीदी, हमार चोर वोर नाई ही जानियो, देखो दई दी। ये मोरी मैया, यक्का घर मा दुई बहिन सग्गा बियाहल हो का हो? हाँ, यक्का घर मा दुई सग्गा बहिन बियाहल है, तहार काहे मूड़ पिरात हो? हमार काहे पिराए? बड़की माई रे, इन्हें जौन चुड़ियावा बेचे आई, इन्हें समझाई दे, नहीं तो ये जाए कब टोला मोहल्ला के मेहरारून से कहे लगी हैं कि उनका पतोहिया चुड़िया चोरवाई के हाथे तरे दाबे लुकुआई रही। हाँ, तो जब हमार हेरान तो कहब नहीं का? अब कहाँ तहार हेराई गहो? देखत है बड़की माई बड़ी बज्जातिन मेहरारू बा। अब मिल गए, अब काहे कहत है हमार हेरान है? हम आपन गोड़े का जुत्ती समझ के ओका हाथे से पकड़िया रहन और हमें लागी गए। हे सुनत हो, जायो भली बा चुड़िया अगर गाँव गढ़ी में बेचे तो सही बात है बा, हमरे घर के मेहरारून का तो उड़ायो ना दादा, जैसा ललकी दखिनहिया के उड़ाए दियो कि वही लोग लग गई हैं साड़ी का चरा तेरे ब्लाउज में चोरवा। हाँ, बड़की माई सही कहे, कुछ कह सकत ही इनके कवन। दीदी हमार आपन गोड़े जूती समझ के हाथे से चुड़िया पकड़े रही और सही बात है उड़ाओ ना कहूँ, हाँ, नहीं दोबारा आइबू तो देखे तोहर कौन दशा करब। हे दोनों बहिनी एक दिमाग है खाई दादा। तो सही बात है का, एक दिमाग देखे भाई कहूँ उड़ायो उलवायो ना। हाँ, एक थरिया खा लिया, बात ना पचाए। एक तो ई दतुली बुआ देखी का काम गड़बड़ाई दीस, नहीं तो अब हम कखिया तरह दादी के लेके चल दीत। अब यन्हे हम फुफवा लगे फोन कइ कइ, अब बिना नैहरे भेजवाए हम बनाई। दाँत चियारे हम ही ताड़े लिए। का हो दतुला बुआ, बजाती नाई, मझिलकी काकी छोटकी काकी के लेके आओ। हाँ, हाँ, जात है। या मनिहारिन, जब तक दतुला बहिनी गई ही उनके दुई जनी बोलावे, तब तक तू यही दुल्हनिया के चुड़ियावा दियो जैसन जैसन मांगती बा, जौन तोहरे अगवा बैठी ही। इनका बाप निकर चुका है, अब्बा नहीं आवत होइहैं। कल ही दिन ठेकान बेचारू धई दिए रहे, तो आज के दिना नीक बनत बा। आज के दिना अगर नाई भेजब तो साल भर बादे भेजे के परी कहूँ। तू वही का देखाओ जैसन ओका चाही। अब यक्कै सियलहा है गुलबिया मजबूतका बचा है, दुल्हनिया मजबूत मांगिस है। तो उहे मजबूतका दे दो एक सियलहा और तीन डेब्बा दे दियो हमर डेब्बहवा। पाई गबाऊ मुइली मजबूतका चूड़िया बा। हमको भी डिब्बे वाला ही दे दो, जब मजबूत चूड़ी तुम्हारे पास नहीं रह गया। जैसन जेका चाही सबका दीत है। अब वह मजबूतका नाई है, अब ओका कहियो दूसरे दिन लाइब तब दिया। हाँ हो चिड़िया, लाई आओ मजबूतका तो। भतार काटो चोरवा धइले रही, मजबूतका मांगत ही। हे, हे, का गरिया कहू है अम्मा हो? बहिर नाई है, कुल सुन लेहन, जब बगलिया बैठी है तो नाई सुनबा। अरे वह कही थे कि दुल्हनिया निक्की लाल लाल साड़ी पहने बा, सुंदर लागती बा, मजबूतका मांगत ही। हाँ तो चलो ठीक है, तना कहे रहो, हम तो जानी कि भतार काटी कहा थी। हाँ, ना दादा, केहू के दुआरे पा कैसे गरियाइब, हमार एतना हिम्मत। लाओ, लाओ हो मनिहारिन, देखाओ जल्दी जल्दी। हमार वाला पहिले दे दो ना, केहू आके बरंगा बिछली, हमें पहिले पठौनी जाके बनता से। हाँ भाई, पहिले वन्ने देखाई दियो। ले, ले, देखई है हुआ गुलबिहवा मजबूतका। ले चला मोइला घर में बचार छचुड़िया में से चराई लेम की।